ए भैया, तू का करता है? अब बहुत काम चोरी करता है, ठीक से काम करा। अरे मालिक। तबे पैसा मिले। अरे मालिक, मसलवा त मिलावे देबे। हाँ, पता लागत या बहुत काम चोरी करता है। काम चोरी ना होती है मालिक। जौन काम 8 घंटे में करेगा, वो 12 घंटा लगावता है तू आजकल। 8 घंटा मालिक, मजदूरिया चलती है, 12 घंटा कहाँ से करबे? नहीं, पता लग गया है। आज हम जाब ना, तो आज सबके काम देखब हम। ठीक है मालिक। जानता भैया नो? हाँ भैया चंदू। आज तो ग्रुप में देश मारे रहे यार। हाँ भैया। लेकिन जानता है भाई। का करबा, गरीबे सरकारो ना देता। तो बताओ, इतना सोचे रहे। का करबा, सरकारो ना, वो ई लागत है, ई। हाँ यार, यही निकाले। वैसे तहां का बा? बस यही हमहू फंस गए, जानता है, महा गरीब जौन है, ये चड्डी पहने पैसा है नहीं, तू वही बात करत वैसे है। झूठ ना बोलब, फाट तो हमरो है। ये कहूँ काम वाम मिले बेरोजगारी में? काम बहुत है, चले गए हमारे ठेकेदार हैं, बहुत जल्दी काम देते। चला देखी जा फिर। चला तोहका बहुत जल्दी पैसा वैसा देवाओ। तो फिर राजा जिंदगी रहे। नमस्ते ठेकेदार। मार सारे हम आगे उधर आगे गए। हाँ, हाँ, ठीक है। बढ़िया बा, बढ़िया बा। अने मैं दो जने नौकरी चाहत रहे, तो नौकरी मिलेगी ना? मिल जाएगी। ये हम फर्स्ट ग्रेड में वो अग्निवीर की तैयारी करते रहे। हम सेकंड में फेल भाई ना हाइट में। और 200 दे। अरे हम रेस मारे, इतने ना फर्स्ट ग्रुप में रेस मारे। चलो तो 250 और 200। 200? फिर ठीक है, फिर 205 दे दा। नहीं, 200। चाय वाय, चाय वाय? नहीं, ना, इनका भाई। अरे चलो हो यार, इतना पाई गया बहुत है, कतौ में चड्ढी खरीदे पैसे ना। नून रोटी खाएंगे, जिंदगी बेरोजगारी में बिताएंगे। जानता भैया? हाँ भैया। यार, एमन मजा ना आती है, 200 रुपया में का करबे? का करबा, का 200 बियाह करबा? चार दिन बाद बियाह सियाह होई जे। 200 रुपया में कुछ ना होई सारे। अब वही सारे हुए देखे, एको ना पाए ना, चलो फिर से पटका। अरे, तू तो सही है, 50 रुपया गुटखा होई जे खर्चा। हाँ। ओके बाद जौन है, ये जौन खरीदे का है। ये वही खरीद लेंगे, चला यार, लुंगी पहना पड़ा। महीना में चार ठेवा फटबो करत है। अरे चला लुंगी पहना के पीछे चला। चला। चला हम काम धाम मन ना लगता यार, माटी साटी कार में दौड़ा जाता हूँ, हम चले जाए। का करबा? मिलावे सही। अरे अब काम बहुत कंजूसी करता हो तू। अरे करत तो हिन जौना और काम। अरे बहुत कंजूसी करता, काम ना करता। 200 रुपया में पूरा घर बनवा लेबा का? हाँ, खून जरा हुआ था और कुछ नहीं करता। खून जरे चाहे आती जरे, उसे ना मतलब है हमका। 200 रुपया नहीं, ऐसे काम ना चले। ना, ना, ले जा, हम करबे ना करब, बस जा। हम तो सही करते हैं ना। हाँ, तू काम करता, करत रहा। लौंडवा काम तो ठीक करत है। चला घरे वरे घूम आई, चाय वाय पी I, काम करे दिया। बहुत तंग आ गए यार, चलते हैं, यार, फांसी लगा ली यार। कौन है सार मरे जात है यार, जाई देखी तो। जाते हैं यार, बेरोजगारी से परेशान हो गए, नौकरी वोकरी मिलत ना, ना जाते हैं लगा के मर जा, छुट्टी मिले। हाँ भाई, काहे मरा जाता है? अरे यार भाई, अग्निवीर में फेल हो गए, बेरोजगारी यार, नौकरी वोकरी मिलत ना, नौकरी मिलत बियाह ना हो यार, जानता का करे? अग्निवीर तो हमहू करे रही। अरे यार, तू तो हमरे बिरादरी के हता, तो कहाँ रहा? चल। अरे, एका सबका छोड़ावा यार। नहीं यार, नहीं, नहीं, मरा यार, काम वाम देवा, नहीं, नहीं, मरा वाला काम देवा। हाँ, हम काम देवा। पक्का? भाई, हमरे साथे भीख मांग यार। अरे यार, वो पैसा वैसा बहुत कम है। हम बताइए, एक ठे बहुत सही जुगाड़ है। बता भाई। पैसा वैसा कुछ रखे है? हाँ, रखे ही। एक ठे गन ले ले, चलो गुंडागर्दी करे। चल। बहुत अंधाधुंध पैसा है, बहुत। चला, चला भाई। अरे, कब बहा दी ना? हटावा है, हटावा है, जा दे। चलो भाई। जानता भैया, अथाह मान पैसा है गुंडागर्दी में। हाँ। अंधाधुंध पैसा है। हाँ। ये कमारा खटाक से पैसा, पैसा। हाँ। और अच्छा। तो चला ठीक है फिर। चला, दुकान उकान देखे, हाँ? हाँ, दुकनिया देखे हैं, लेकिन पैसवा लिहे यहाँ। पैसवा लिहे यार, कितने मिले? वही मिले 14-15 हजार का। भैया, इतना पैसवा लिहे नहीं यार। अरे यार, वही में सब जिगरी मिल जाए ना, तो पूरा मार दी, अंबानी खेल कर दिया। चला फिर। हाँ, चला। जानता भैया? हाँ। वाह, वही मिले, लेकिन बहुत बताया ना। हाँ, ठीक है। हाँ, दो नंबर की काम है, कहूँ बताओ, बस सब यहीं जाबा। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। देखे तो है ना, कहाँ, कहाँ लेके जाइत है ना। क्या बात है। और सरदार, का हाल है? बस, बस, सरदार वही चाहत रहा, तमंचवा। तमंचवा? हाँ, हाँ। तमंचवा मिले? अरे, लाए ही, लाए, ओके टेंशन ना ले। पैसा लाया? हाँ, लाए ही लोग का। मिले? मिल जाए, अरे, हाँ, नहीं बता, नहीं, नहीं, मिल जाए। लाओ, पैसा दो। इसको दे दे सरदार। गिन लिया होगा कितना सरदार। है? अरे, पूरा 15,000 रुपया है। 15,000 तो ठीक है, लेकिन पता ना मुझे। अरे सरदार, आगे पीछे जौन है, ले लिया सरदार। एहो पता ना चले के चाहिए। नहीं सरदार, शुरू हाँ, पता देख तो ही। बस, हाँ। शुरू में पता चले। ठीक। जय भगवान। जय भगवान। भैया हो, हाँ। पहले नहीं जगह काम करते रहे, हाँ। ठेकेदार हमका भगा दिए। अच्छा। वही पास अंधाधुंध पैसा है। चला भैया, वही मारी पीटी यार, तुमने एकदम माफिया खाए का चला लेबा ना। अरे यार, चलावे में अब का है? हाँ, बस फिर आज जो है अमीर बन जाए काम कर। पहले ठेकेदार चल के चलते हैं। हाँ, ठीक है, ठेकेदारवन के पेल देंगे। हाँ, बहुत जौना ससुर हमका निकाले रहे, जौना है। आए रहे अग्निवीर के तैयारी करें, मारब में तो ये ठीक दो उनका। एक गोली में तो मारब उड़ जाएंगे। गोली, गोली, गोली के बात छोड़, कट्टे रखा है, बेहोश हो जाएंगे, हार्ट के मरीज हैं सारे। हैं? हाँ। चला। बस तू तो एका लुकवाओ। लौंडवा बहुत मेहनत करता है। लौंडा तन मन से मेहनत कर रहा है। आराम से, आराम से। कहाँ लाए अबे? अरे यही सारे ठेकेदार हमका निकाले रहा जाओ। यार सारे घूम भी कहे परे। घूम न रे, मारे तड़ाक तड़ाक गायब हो जाए। चला, अरे 2 मिनट। लौंडा बहुत मेहनत करता है, लागत है एका 50 रुपया बढ़ावे पड़े। बहुत ईमानदारी से काम करता है। चला। चला। आज तो बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे अग्निवीर के चेहरे जनता ना है, बहुत मारी। बहुत अच्छा। और का? ठीक है। लेकिन नौकरिया ना। नहीं, नहीं, हम इनका निकाले रहे ना। पहचाने चच्चा, हम इनका निकाले रहे। एका मारी, एका पहले। का मारे, इनके पास पैसा वैसा, हमरे पास का? पहचाने चच्चा हमका? हाँ, पहचानी ने। हमका ना मारा, हम तोका नौकरी पहले ले ले, एका मारा सारे। अरे तो का करब जौना, अब नौकरी ब्रेक की, अब यही करबे, यही। नहीं, एका मारा, एका मारा। नहीं मारत, तुहन का रुका, पैसा वैसा निकाली, बताई। हाँ, हमका का करबा? एका पकड़ पहले, बताई। पकड़े रहे। रुक जा, बताई। हमरे पास का ऑटो हुआ था, हमरे मालिक के पास है, हमरे पास। अरे, जौन ले होगा, ठीक है। अरे, 250 रुपया अबे साथ दड़ियो हुए। बस भैया, मिल गए, इतने में तो अमीर हो जाओ जब। हाँ? मालिक हमरे जेबिया में बंद किया। तो का करी? अरे, निकाल के मारबा और का करबा? हाथ ऊपर कर। काहे हंसत अरे? अरे सारे, ओमा गोलियां ही नहीं ना। ये साला, चलाओ तो लोग के मार था इनका, मारा। मारो सारे। यार, बढ़िया दिन है।